अरे मोरे भगवान हो, तू तो हमका केतहु लाए नाहीं छोड़ा हो। अरे नटवर, मुँह ना देखावे लाए नाहीं छोड़ा तू तो भगवान नटवर के। अबे नटवर कहाँ मुँह देखइहैं आपन, बतावा? जहाँ जात हैं, जे देखत हैं, कहत हैं, "हेवा देखा नटवर के खड़ी आए।" ये कहि के सब हँसत हैं। अब हम लाज के मारी कतौ बहुते जात नाहीं है। स्कूले जात है, स्कूले में सब लड़किया लड़की देख के हँसत हैं, प्रार्थना में खड़ा होते हैं हाथ जोड़ के। हमार सब चूनी देख देख खड़ा होते हैं, सब हँसत हैं, कहत हैं, "वाह, देखा उनकर खड़ी है।" हे भगवान, काहे ऐसे अन्याय कइ दिया, हमार चुनिया तो खड़ी कइ दिया। पहिले तो नाहीं रही, अब कैसे होई करवा, हम नाहीं समझ पावत है। अब गुरु जी स्कूल क्लास में हमका खड़ा कराए देन, कहेन, "खड़ा हो।" खड़ा भए त पूछत है, "नहीं, कैसे तोहार खड़ी होइ गई?" हम कहे, "का गुरुजी?" कहेन, "अरे चुनिया है और का?" हम कहे, "गुरुजी पता नाहीं।" सब हँस लेन, मजा लइ लेन। बजारे उजारे जात है तो हूँ सब हँसत हैं, मजा लेत हैं, यही कहत हैं कि वो नटवर के खड़ी आए चूनी। अब बतावा हम का करी सरवा, ई तो प्रचार हो जात है चारों ओर, ये कि इनकर चूनी खड़ी होइ गई है। बतावा हमार बियाह गवन कैसे होए भगवान? अगुआ अगुआ जब लियाई कहीं देखुआर उखुआर देखिहीं कहिहीं, या एंकर पहिले से खड़ी आए चूनी। इनके साथे बियाह हुआ ना कहीं आए, अब तो हमका रड़ुआ ही मरे के परे। हे भगवान, का चाहत हा हो, हम रड़ुआ ही मरी? ऐसन जिन करा भगवान, ऐसन जिन करा। अरे गौनम सब के बियाह गौन होइ जात है सरवा, हमार होबे न करे, सब मजा लेही। अरे, अरे राम, का करी सरवा कही। अब भौजियो के सामने हम ना जाए पावत ही, लाज के मारी कहिहीं एंकर देख खड़ी है चुनिया। अब बबुआ के लगे ना जाए पावत ही, बबुओ कहिहीं का रे सारे कैसे खड़ी है तोर चुनिया। हम करी त का करी भगवान, हमरे कुछ समझे में नाहीं आवत है सरवा। भाई और कतौ खेले जा गाँव के लौंडन साथे, सारन कुल मिली यही मजाक उड़ावत है। जेकर चुनिया खड़ी होई ओकर माई लड़ी होई। अब बतावा, एस करे के चाही केहू के साथे? भगवान जब चुनी हमार खड़ी कइ देन त एस मजा लेके चाही। लेकिन मजा लेत हैं भाई, का करबे भगवान, हमका महिला कइ देन, इनके मजा ले ले, सब मजा लेत हैं भाई। कौनो बात नहीं, हमरा कबो समय आए। हमार चूनी गिरे कैसे यार, हम नाहीं समझ पावत है, बिना गिरे मजा आए ना भाई। सब ऐसे मजा लेत रही तब तो साला हमका घरे में बैठे के पड़ जाए घुघुट उघुट काढ़ के। पहिले चली बाबू लगे, बाबू से पूछी कि बाबू कैसे होई ये, कि हमार ठीक उ करवावा भाई, नाहीं से कैसे जिए। बाबू कहाँ गएन? बाबू, ए बाबू। हेलो। हेलो। हाँ जी, कैसे अहा? हम ठीक है, आपन बतावा, कैसे हो? हमहू ठीक है। अच्छा, अच्छा, और बतावा, दिन रात सही करत बा? का सही चलता है, बिना तोहरे अच्छा ही नाहीं लागत है। हाँ, सावन लगा बा, हम जानते हैं, मजा ना आवत अकेले। हम तो सोच रहे अब की अउबा जाबा बोलबम, लेकिन अउबे नहीं के है। चला देखा, वैसे तो यहीं मुंबई से हाँ, हाँ। हम जल उठाई लेब यहीं से। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, जा जरूर, जल जरूर उठाओ। भोले बाबा से हमहू सब विदा मनाई ले है। अरे एकदम मनाई ले बढ़िया से, जौने ये मनावत है, जौने जौने अगले सावन में हम तो साथे रही। अच्छा, अच्छा। और बतावा, घरे बाबू सब ठीक हैं? हाँ, सब भले हैं, ठीक हैं। नेटवर्क कैसे बा? अब का बताई, नेटवर्क खड़ी होइ गई बाटे उनकर। काव खड़ी होइ गई बे? अरे उहे चुनिया। हाँ, तो चुनिया के नाम पहिले लेवा करा, हम कही काव खड़ी होइ गई बे? कैसे खड़ी होइ गई? अब कैसे बताए, हमें कुछ समझ में ना आवत है। हाथ से हाथ लगावा, उ जौन है, उ बैठ जाए ना। आ लगाए रहे हाथ, हमके लगाए दे, जौन है बैठाए दे, बैठत नाई ने, हमरे बस के नाई ने। अरे भैया, बैठती नहीं बाटे? नाई बैठत है। अच्छा, कंघी उंघी करा का तब बैठ जाए। हम सोचते रहे जौन है नैहरे जवैया रहे, राखी आवत रही है, लेकिन इनकर चुनी देख हमार मन नाई कहत इनका लिया जाए के। का भा? सब देख के, आरी बगल सब देख के हंसत न, लिया जब नैहरे, तुहूँ देख के सब हंसिहीं, हमरो मजाक उड़इहीं, ओनहु के मजाक उड़इहीं। ई त बात सही कहत हो, लेकिन का होई ओकरे चुनिया में जौन खराब हो गई, सारे जौन बैठते नहीं बाटे। पता नाई का होई के बाटे। सुना। हाँ। भाई जब नाई बैठत बा, ओका कहूँ देखावा, कहूँ ओझा बैठ या कहूँ डॉक्टर ले जा, पहले जा डॉक्टर के पास जा, देखावा। ठीक है। ठीक है? ठीक है। चला, ठीक है, ओका जौन है हर आकाश के वो दिखावा पहले, ई काम पहले करा। ठीक है, चलती बाबू से कहा भाई। चला ठीक है, बाकी सब बढ़िया है ना? हाँ, और सब ठीक बाटे, तोहार याद बहुत आवत है। चला ठीक है करेजा, हमरो बहुत तोहार याद बाटे, लेकिन का करिए भाई, परदेस आई ही, पैसे अब न कमा, कैसे खर्च चले बतावा ना? तो ठीक। देखा, कोशिश कर 2 महीने बाद आओ, ठीक है? ठीक है। हाँ, बाकी ओका नरवा दिखावा कौन डॉक्टर उक्टर में। ठीक है, चलती बाबू से कहबै, बाबू लिया के जइहीं। चलो ठीक है, बाय करेजा। हाँ, बाय बाय। मुआ। धान लगाई के निमुक बाटी, बस इहे पनिये बरस देतइ, घासी वाला दवाई छींट दे खेते में, ताकि एक्कौ घास न निकले। बेहन हमार नंबर 1 तैयार हो जाए, धान एकदम मोट मोट खिला होई। जय राम काका। जय राम, जय राम, बैठा और। बैठत ही, लेकिन उहइ पैसवा दइ देते। कौन पैसे हो? उहइ जवन धनवा लगवाए रहे हैं। कई मनई के रहा है? 18 मनई रहेन कुल। 18 मनई के रहेन है? हाँ। लेकिन तोका पैसे मिले खाली 17 मनई के बस है। ई काका तू गलत काम करता है, अब देखा। देखा, तोका सही बताई, हमार मूड वैसे खराब बाटइ। अब तोहार मूड खराब होई, तोहार गाँड खराब होई, हमसे ना मतलब आई है। देखा, आधा खेत हमार दोसर नुकसान करिन बाटा। का हम नुकसान किन बाटी? बीचे बीचे में देखे है, हाँ। हेत्ता हेत्ता फाँक मारे हाथ गया। अरे तो फीता लाए, जब नपवाई लगवाउबे, कहत रहा 19 इंची, 20 इंची पे लगाया, तो इतना ना फाँक करब, का इतना फाँक करब? कहूँ इतना मारे बाटा, कहूँ इतना मारे बाटा, कहूँ कहूँ धान ही नहीं लगाया हाथ गया। देखा काका, लगावत रहन हमार मनई तोहरे समान में, तोहरे मालकिन के समान में, तब काहे के नाय बताए? देखा, इतना इतना फाँक जिन मरवावा, लगे लगे लगवावा। देखा, लगे लगे कहत एको लगा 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 बाटे। अरिये अरिये खड़े दौड़ाए दौड़ाए खूब मस्त लगाए बाटा। हाँ। बिचवा मारे बाटा पूरे एकदम फाँक करी ना बड़ा बड़ा, और लइ गए बाटा हम काटनी कौन को मना लिया बाटा। हाँ। सारे कुल आँटी ले कचर कचर बेहन कम कइ दीन है ना। ए, काका, हमका ज्यादा नौटंकी जिन बतावा। कुल मिला के हमार 18 मनई के पैसा, तो मनई हमरे दुआर में तगादा करता है ना। कुल मिला के 17 मनई के पैसा देब हम। अरे, तो हमार पैसवा फेर? ये तू आपन पैसो काटा, तू चाहे जेकर काटा, कुल मिला के हम 17 मनई के पैसे देब बस। हे, मोर काका, तोहरे गोड़े गिरता है, 18 मनई के पैसवा दइ काका। यार, हम कहा था जब पैसवा ना दे पाब ना। दइ दे यार काका, 18 मनई के पैसवा है। 17 मनई के पैसे मिले ले, खोले ना, तू हुन मिले कहू। देखा भाई, गलत काम करता काका, हमार मूड जिन खराब का है अब। ना, तू का करबा? मूड हमार जिन खराब करवा दे हम। ना, तो का करबा तू? का कर, हम तोरे पर केस करवा दे भाई। जा तू कर केस, जा। पैसे बता तब जब क्या करबा? अब 1 रुपये नहीं देब, जा। कुल मिला के पहले तू पैसे, हमार मूड जिन खराब करा। 1 रुपये नहीं मिले, जा तू केस कइ दे, जे यहीं होना देख ले, जा। जा, जा कइ के आओ केस, जल्दी से जा। भोग जावे, समझ ले, हमार पैसा ना देबे ता। हम 1 रुपये नहीं देब, तू जा केस करा, देखित के आवत, देखित तो तोहार केस लिख के ले जाओ, जा। पैसवा दइ दे यार काका, 18 मनई के पैसे दे, मनई यार हमरे घरे बैठा बाटेन। अब एक मनई के पैसे न देबे, या तू केस करा, केस करावे जे यहीं होना हम देख लेबे, और ऊपर से तू खुदे हमका पैसे देबे। केथा के? चल तई धनवा अपने आग लगाई दे, कह हमार कुल धान फूंक देने। ओ, धनवा हम अपने आग लगाई दे, धनवा इनकर फूंक देने। जा। कुल मिला के तुम्हारे पैसे हमार मूड खराब करा, बस हम समझ लिया। एक मनई के पैसे न देबे, जा तू जेका कहा था केस करे के न, देखित के केस लड़ाई आवत है, जा। पैसवा दइ दे यार, काका समझत नाहीं बाटा। 1 रुपया नहीं मिले पैसा। तू भोग ज्यादा काका, पैसवा दइ दे तो हमार। भोग हमका तू। दइ दे यार काका। का बा रे? का बा सारे केस तय हूँ हूँ करते रे? ए बाबू। का भवा? बाबू। बोले बे सारे, बाबू बाबू करते का रे? बाबू। सारे नहीं के बाबू, बाबू करते ससुर नहीं के। बोल ना सकत बाटे बाबू, बाबू, हे बाबू। का हुआ है? बाबू, हमका तो मुँह देखावे ले नाहीं रह गए बाबू। का भवा है तोरे मुँहना में? सही तो है? नाहीं देखावे ले रह गए बाबू, कतम मुँह ना हम। का भवा सारे तो का? जहाँ जाई तो सब यही कहते ने, हेवा देखा नेटवर्क खड़ी है। का खड़ी है रे? दुनिया। अरे सारे। का जानी कैसे खड़ी होगी बाबू? ई तो सारे बहुत खतरनाक है ये रे। देखा। रुक, रुक। अरे बाप रे। कितना टेढ़ करवा फिर खड़ी हो जाता है। रुक। अरे मोरे माई हो। भले, भले, बहुत सही। तोहका कहत रहे ना कि अगर हमार पैसा न देबे तो भोग जाबे। अब भाई तनकर चुनिया ही खड़ी भा बाटे, देखत रहा कि अगर हमार पैसवा न देबे ना, तनकर पता न काव काव खड़ी हो जाए। पैसा दे देबे, सुधर जाए वो। निकल भाई तू। निकल तो जाता, निकल, पैसा हमार दे दे, हाँ। अगर पैसा ना देता, श्राप दे, तुम्हार चुनी खड़ी हो गई। बेटवा, पैसे दे वाला बात ना, अइसन का है ने धनवा ने, बिचवा बिचवा में इतना बड़ा फाग मारे हैं, का पैसे देई? मैं फाग मार देन, पैसा ना दे, तब चूनी खड़ी में का होए, हमार कुछ करा ना, सब देख देख हंसत हैं। ई बेटवा तोहरे का होई के बाटे सरवा, का बताई हम? ई कटे कोटे के नाई? पता ना, हमार बार कटे के ना चाहिए, हमार बार होके रहे चाहिए, बस खड़ा ना रहे चाहिए, गिर जाए चाहिए। ई सरवा कवन तोहरे बीमारी पकड़े बे यार, का बताई तोका हम? एक काम करा। तू चला हमरे साथे, पहले मुंडा बनवा भाई। हाँ। सही कहता बाबू, इनकर मुंडा बनवावा। नहीं भाई, नहीं, माँ, मुंडा उंडा जिन बनवावा, हम ना मुंडा ना बनवाओ। हमार बार वैसे नहीं रहे, बस चूनी गिर जाए चाहिए, बस चाहे जैसे। तब कैसे गिरे चुनिया ही? अब हम ना जाने कतौ, चाहे जैसे करावा, सुई दवाई करावा, लेकिन करावा हमार। हे बाबू। हाँ। सही कहता, तू इनका ले जा डॉक्टर देखावा, ओ कहे रहन फोन करके जाके ओकर डॉक्टर देखाई दे है। आज डॉक्टर इनका देख ले, चुनी काहे खड़ी बाटे, कुछ दवाई ववाई दे दे ताकि एके चुनिया बैठ जाए। रुक जा, हम फोन लगावत है। हाँ, लगावा बाबू, लगावा, चुनिया हमार ठीक हो, बहुत ज्यादा जरूरी है। जहाँ जाए तो तहाँ सब देख देख हंसबई करत हन, कहत हन, "ओहो, हो, उनका खड़ी है चुनिया।" लगावा जल्दी से। हेलो। हेलो। हाँ काका। डॉक्टर नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और? और ठीक है, का करता है? अरे पंखा खोल रहे थे, वाइंडिंग करते रहे और दूसरा जाए के बाटे पंखा फिट करे एक जगह। अरे ओका सब छोड़ा, पहले आओ जल्दी हमरे घरे, पहले हमरे बेटे दवाई दे। का भवा? अरे का आदमी कैसे एकर सारे चुनिए खड़ी होई के बाटे, बैठते नहीं बाटे। अच्छा, अच्छा, चला ठीक है, आवत है, हाँ। हाँ, हाँ, जल्दी से अरे आवा। जल्दी करा डॉक्टर साहब, खड़ी होइ गई, बड़ा परेशानी होता है। बस, बस, पहुँचे, पहुँचे 2 मिनट में। आवा, आवा, आवा। कतौ आवा जाए लाए ना रह गया। बस, पहुँचे, पहुँचे। हाँ, आवा, आवा। आवत हैं? हाँ, बस आवत हैं। हाँ भाई, जल्दी दिखावा एका। इनके दो चार सुई चुकवाई दे, ताकि बैठ जाए। हाँ, चाहे हाँ। जवन करवाए, बस चुनिया हमार बैठ जाए, बार ना कटे एका। बार बिना कटे कैसे सही होई? अब आवत हैं डॉक्टर, खुदे देखे यहाँ पर। आवे दे, आवे दे। अरे मोरे भगवान हो, काहे हमसे इतना खिसिया गयो बाटे तू? काका, का दिक्कत? डॉक्टर नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठे, बैठे। देखा डॉक्टर साहब, ये हमार खड़ी होइ गई, आखिर इतना ही आई। खड़ी होइ गई बे? देखा। यही परेशानी है ये। अरे, ये तो समस्या बहुत गंभीर बाटे। कब से है? ये डॉक्टर समझ ला, एक हफ्ता होइ गया बा। हाँ? हाँ, एक हफ्ता। का रे सारे, एक हफ्ता हो गया, हमको बतौबे नहीं करे रे। हम लाज के मारी कतौ नहीं गिरता ही नहीं आई रहे। अरे, तो एक हफ्ता रहा कहाँ? हमका पहले बतावे चाही ना तोका। डॉक्टर साहब सोचे हाथे लाए का यार बाहर कहीं कैसे गिराए देबे, छिनियार हाथे लाए मनता ही नहीं आई है। खड़ी, खड़ी नहीं आई। ई कब से भवा रे? उहै जब घरे भौजी के लिया आई आवाई। हाँ। जात की बार और एकदम बकायदे चप्पू झार के गए। हाँ। जब लिया के लौटे, शीशा में जाके देखा तो चूनी खड़ी हो गई है। रुको, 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 हम चेक करके बताओ तुम्हें। चेक करा डॉक्टर साहब, हमारे यहाँ इनके नैहरवा में भूत ऊत के कोई दिन का। देखा लो, मार रहे थे। मोटका मार, मोटका में। हाँ, ही में। हाँ, जौन खड़ी है। ओ हो हो हो। हाँ, डॉक्टर का बा? बहुत तगड़ी समस्या बाटे, जानता है? हाँ? बहुत तगड़ी समस्या बा। ए, अपने भौजी के लिया आवे गए रहन ना? हाँ, हाँ। तो रास्ता में कहीं छुई छाई लेत ना ले रहनी है? छुई छाई कहा ते है, ब्रेक मारे ऐसे घचाक से लड़ाई। देखा, ये प्रॉब्लम बा इनका। तब? रास्ता में आवत के कहीं ये इनका छुई लेहन दो तीन बार। बतावत बा, धक्का लागत रहा। हाँ, इनकरे अंदर इनकर इन्फेक्शन फैल चुका बाटे। ठीक है? तब कैसे सही होए? चूनी हो गया खड़ी। अब एक ही काम करा, इनका पहुँचाए दे नैहरे अब। हाँ? ठीक है, इनका नैहरे पहुँचाए, तब ई चूनी गिरे इनकर। ठीक है, पहुँचा दे। ठीक है, और ए जिन जाई, तू जाया पहुँचावे। आए राजू पगला, यह का डॉक्टर तू, हम जाबई, बुढ़ाई दे हमार खड़ी हो जाए, का समझ ले, का कोई हमार बेइज्जती हो राजू की। अच्छा काका, जब ई बात आहे ना, पहले जा आमापुरा टकला बनवाए के आवा, तब जा पहुँचावे इनका इनके नैहरे। हाँ, अब यही सही कहा, सही कहा। जब बरवे न रहे तो खड़ा कहाँ से होए? हाँ, सही कहा। जा। हाँ बाबू, जा पहले मुंडा बनवावा। जा, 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 फटाफट जा। भैया, तै तैयार हो जा, हम मुंडा बनवाए के आवत है। हे देखा बाबू, हम सावन में कतौ जाबो अब ना, यहीं रहबे। यहीं ना आई, यहीं रे आबू बताओ तो हमार बेटवा केथला रह गया तब बताओ गया होगा, खड़ा रहे हर समय गांव समाज में घूमे टहरे पौबे नहीं करे, कहाँ मुँह दिखाए तब? इनका कतौ भेज दे, हम जाबो ना। नाही, हमार बेटो कहूँ जाए, चला एक महीने रहा, फिर आओ। सावन हुए अपने नैहरे बिताओ। ए, जा डॉक्टर चला, ठीक है। पैसा भेजी हमारे बाबू, जा। तो ठीक है, हम जाते हैं, हमका पंखा बनाए के, फिर जाके पंखा फिट करे, ठीक है? जैसे वही बताए, जैसे स्थिति रहा, ठीक है? हाँ, ठीक, ठीक, जा डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। क्यों रे?